का पीछे पड़ा है फालतू में? अब गए हैं तो तिनका दो चार दिन रह लिए। दहिजरू पूत, तू एकदम महाई गयो है। हम जानी थे तू काहे महान हो, खाए पिए के नाई पावत हो ना, जौन चटर चटर चाटत रहो हमेशा, नाई पावत हो, एक नाते महान हो। जानी थे हम तहार आदतिया। नाही मम्मी, ऐसन कोनो बात नाही है, बहुत दिन होइगा पापा के नाही देखे नहीं। पढ़े नहीं जाबू? तैयार हो, निकल ले चुप्पे में स्कूल, नहीं जान ले तोहार हुरमतिया बनाए देबे। टिफिन उफिन रख दिए ने, अब तैयार हो जल्दी से जाओ, नहीं तो फिर जान लिहो। दहिजरू पूत भुजोइटो, जल्दी चलो, देर हुआ थे, बहुत ज्यादा देर हुआ थे। और नाई जाए के पढ़े लिखे तो तुहूँ को वैसे थोड़ा खदियरे हुई तब ठीक रहत। जीव के बवाल हमरे जौन बाटे। अरे, स्कूल भेजे थे। रोजा रात भेजे थे, हम ना जाए थे पढ़े। पापा बुलाओ, हमरे मोह लागे। रो गाओ ना, ए तोरे भिलभिलाई ना जानो कि स्कूलिया ना जाए के परी। चुप्पे मार के चला जाओ, यही तोहार भलाई है। ज्यादा बुलक्का उक्का ना चुआओ और चुपचाप चलो स्कूल, नहीं तो बा अपन छड़ीवा निकलबे। जहाँ दुई ठू पड़ गया ना, 100 के स्पीड में भगवो। बहुत देर से देखी तुम तहार ड्रामा। जाबे ना? रुक जाओ दहिजरी पूत, लाई थे ना अपन छड़ीवा, रुको रुको, लाई थे। जल्दी निकलो नहीं तो अब आऊ देबे दू तीन ठू। पापा, पापा के याद भुलाए जाबो। वो दहिजरी पूत जीव के बवाल छोड़ गए हैं, भेज देते तो सही रहते इनका। रुक जा दहिजरी पूत, हम फोन लगाई थन बनवारी लगे। हाँ मम्मी, पापा लगे फोनवा लगा, हम सुन ली उनके आवाजिया तब जाई। ए दहिजरी पूत, जोने का छोड़ के गए है ना, ये हमें इतना भूत डाली थी कि का बताई। ऐसे गरिया में ई लूह खानी हमें एकदम भूज डारिस, ततई डारिस। ले जा अपने दादा का अपने लगे, हमरे बस के ना है कि इन्हें हम पढ़ाई लिखाई पाई। अरे पापा जल्दी आओ, रोत रोत हमार आँख कटी जाती। का भे मोटका, थकी गई दुइये चार दिन मा, बहुत जीव कचुआए रह्यो। अरे हमसे पूछो हम कैसे कितना तकलीफ झेली थे। बाहर निकलो यार, पत्थर घिसत घिसत तो जान चली गए, ओकरे बाद तुमसे एक ठो लड़का नहीं संभार जात है। बेटवा के हमरे कौनो तकलीफ होए के नाई चाही, नाई सब इज्जत मिट्टी में मिलाए देब तोहार हम, ये जान लिहो। खास चेतावनी हमार सुन लियो, बिल्कुल परेशानी और झगड़ा लफड़ा कुछ कौनो बात सुना नाई चाहिए। कलुआ के लई जाओ, अब तू कौनो बात बतकही सुनक ना पइबो। ऐसा है मोटका, हमहू बहुत मोहाई गए, अपने बेटवा के जान से ज्यादा मोहाइत है। हमरो एकदम जीव लाग है, उ लड़का मन से हमें याद करत है। बिहाने आए के पहुँची थे, देखो, लाई थे ओकर टाफी, बिस्कुट, मिठाई, खिलौना। देखो कैसे मन गदगद हो जाई, जौन तू ओका घंटा भर नहीं रोक पावत है। अच्छा मम्मी, तनी भर दियो पापा फोन हमें, मुँह बतवावे उनसे। बेटवा फोन मांगत है, बात कराओ वसे हमार, ओके जीव का तसल्ली देई। आवे के तो आओ चुपचाप, इतना महंग फोन है, हम दियब ना ओका, नहीं तो कहूँ गिराए उराए दिए, फूट फाट जाए। तब तय कलुआ मूड खराब करे हमार, पहले तय जा स्कूल भाग। गई जू कह जामा, तब तिनका तसल्ली मिला, बहुत कच्चा कई दीस रहा जियरा हमार। लियो मोटका, माई पूतो परेशान रहो, हम आए पहुँच गए। बहुत तकलीफ है बहरे, जब जब खाना खाए बैठन तब तब घर के याद आए। इतना सारे कुल काम कराइन हमसे, पत्थर घिसाइन, मूड़े सरिया ढोवाइन, काव काव बताई हम, दर दर के ठोकर खाइन, बहुत परेशान रहन, इसलिए घर के याद आवा भाग आयन। एक बात और रहा, कलुआ के बहुत याद आवत रहा, मुहाई गए रहन, अब ओकर तू नाम बिगाड़ दिहु है। कम से कम तुका एहसास तो भय कि घर का जौन रोटी आराम से खात रहो बैठ के। अरे जब गए रहो घर बार छोड़ के तो मजा तो पैबे करबो बहरवा के। देखो ढेर बतकही ना आवे, बहरे जब निकलो तब समझ में आवत है। एकदम मस्त मौज के साथ हम गए रहे, लेकिन झेल गए ढंग के। कलुआ नहीं देखात बा, कहाँ है? बुलाओ तनी। ए कल्लू बेटा, कल्लू बेटा, आओ, कहाँ हो? अरे हम उन्हें भेज दिहन स्कूल, गए टी पों करत करत। अरे तो हम का करी, हमरे जाती गए रहे हो? मार खाली बतकहिए छांटे से तब से खाना पानी नहीं मिले के चाहिए, इतना दिन से हम भुखान प्यासा तड़फत आवत है। दहिजरक पूत औते हुए वहू टाइम या होई गए बा। एक बनवारी और एक कलुआ, दोनों दहिजरक पूते कचुआ हैं एकदम। देखो मोटका, अपने आदत में अब तो सुधार लाओ, ना तकलीफ दियो हम्मे, एकदम बहुत तबाह भई बाटी। वहाँ से तो वैसे भूज के आए न हम, अब यहूँ घरहूँ न जारो भूजो हम्मे, न अपने आदत पर सुधार करो, नहीं मरी जाब हम, लगाए लिए कहूँ फांसी वांसी, कइ लिए आत्महत्या। अरे ठीक है दादा, ठीक है, लाए थे कुछ दाना पानी, खाओ पियो, तिनका दिमाग ठंडा हुए, गरमाने हो एकदम। लियो ठूसो, खाओ जितना खाए खुए, 4 दिन के भुखान हो, पेट भर जाए। अरे मोटका, यही मेर खाना देबू तो केउ खाए पाई? एकदम तकलीफ में हरदम रहत हो। पता नहीं तोहार काहे पारा इतना हाई रहत है। सटी पटी नाई हमार तोहार भाई, हमें तोहे छोड़ी देक परी एकदम। हरदम भाई हमें धमकी वमकी ना दिया करो, ठीक है? और मूड खराब होइ जात है। अच्छा चुप मारे, दुई कौर खाइ लिहे देउ, और जौन खाए पाई तौन खाइ देउ। वैसे देखत मूड वूड फूट है, एकदम परेशान है। तसल्ली से खाना खाइ लिहे देउ, हमें परेशान न करो और ना कौनो अनाप शनाप बात करो। चुपचाप कंप्रोमाइज, लड़ाई झगड़ा बिल्कुल नहीं, हमार तोहार सुलह समझौता बिल्कुल, चट्टे पट्टे सब समाप्त, बिल्कुल नहीं लड़ाई वड़ाई होई कब्बो। अरे हम इहे चाहत रहे, लेकिन तोहरे मुड़िया खराब रहत है हमेशा, तो हम का करी? अब भई मोटका एकदम गच खुश। जवन चाहत रहा तवन पाई गई ना, अंगुरी पे नचाओ मर्दन के। ना, ई ना होए दिहे बनवारी, कब्बो ना होए दिहे। तोहरे और भी सेढ़ी सूझा करत है, एक एक ठू टिन पा करा करत हो। बनवारी, तोहरे खुशी में एक ठो गाना गावे जाए थे कि तू सझाई गयो। सुना ए जेठानी जतरनी मछरिया, पर दिल नोना ज्यादा जर के भइल करिया, बलम दिहे गरिया हो दुपहरिया, बलम दिहे गरिया हो दुपहरिया। बच के उपाय कौन बोला ए दीदी, जनते बानी रउर देवर हवे जिद्दी, ओ दीदी, जनते बानी रउर देवर हवे जिद्दी। अन मन झका के पहन लीहा सड़िया, चोरली सेंट मार लीहा भितरिया। अइहें दुपहरिया सट जइहा तू बजरिया, बलम न दिहे गरिया हो दुपहरिया, बलम न दिहे गरिया हो दुपहरिया। मेहरारू तो ऐसे चाही मन खुश कइ दिए, गदगद कइ दिए एकदम। देखो भैया बाबू, केउ अपने मेहरारून से झगड़ा न करे आपस में। मेहरारू बहुत खतरनाक होत ही, मर्दन के तो आसमान पर बैठाए दिहे और न नीचे जमीनी पटक दिहे। तो यह नाते मेहरारून से केउ झगड़ा न करो, सब मिलजुल के रहो।